अरे ठेल सुखवा, ठेल जल्दी, गिर पड़ब, ठेल। अरे सारे कहाँ हाथ डालत है? अरे गुदगुदी लागत है। निकाल सारे हाथ। कहाँ डालत है? कहाँ चला गया? सुनत हा? पता ना कहाँ चला जात है ने सबेरे सबेरे, इनका हम हेरी। अरे कहाँ बाटे, सुनत हा? अरे का भवा रे पड़वा क माई, या पिछवा बैठा ही। अरे घाम लेत ही, घरा के पिछवा खटिया लगाए बैठा ही। हाँ, फर्जी जिन चिल्ला, चली आवा। यार भैया यार, इतनी ठंडी है कि सारे के खटिया लगाए के बैठा रहित 10 बजे तक। कौनो काम धंधा ना करित, गोड़ हाथ ऐंठ जात है भाई, इतनी ठंडी है। 4 दिन से और बढ़ गया है। इही में चिल्लात में है का भा? न सारे कतहूँ कौड़ा बार पाई, न कतहूँ तख्ता जला पाई यार। आग ओग जलाई नहीं पाई। इतनी ठंडी है। 8 बजे तक रजाई में घुसुरा रहित ही। ठिठुर के हो जात ही दोना हम। ए भाई, यही घामे में बैठा रहब, आवे खोए आवे, नहीं तो भट्ठे कोलिया में जाए। आए ना पावत यहाँ। का भा? अरे चली आवा हियई। यहाँ देखा, यहाँ बैठा है। हम इनका कहाँ कहाँ नहीं हेरित। रोज सवेरे हेरित ही। हियाँ आके बैठ जात है 4 दिन से। हम तो सोचित गा हा बे टट्टी दतुइन करे। हियाँ घाम लेत है। पत्ता उत्ता नहीं बारेन। तू वैसे करा, घामे में लगा दे पाला। सूर्य भगवान का पेटी में पट बंद करके रख दे। हमका न मिले घाम। बतावत यहाँ, इतनी ठंडी है, कहाँ जाई हम? कहाँ जाई? कहे तो रहे तप्ता बार जा, कहे बारू नहीं। कहाँ बा लकड़िया? लकड़िया कहाँ बा? कौन तप्ता बार दी? एक तो लकड़ी है नहीं, तप्ता बार जा। आग सेकिहै। लकड़ी उकड़ी नहीं है। 4 दिन से कहा तो जा लकड़ी काट लावा। पेट सुखान है, ठंडी में बार बार तापा जे, सुनत नहीं है, घाम ले इनके काम चल जे। संझा 4 बजे घुस जइहैं रजाई में, सवेरे 8 बजे निकलिहैं, तप्ता बार दिया। का तू हमसे एको दिन बताए रहू कि लकड़ी नहीं है, जा काट लावा, पेट सुखान है, नहीं तो एक ट्रैक्टर लाए काट के गिरा दी। हाँ, खूब बार बार तपतू। हाँ, एको दिन बताई नहीं। हाँ, कहत यहाँ कहाँ बारी, लकड़ी नहीं है। हाँ, अच्छा, तोहका पता नहीं है कि लकड़ी नहीं है? हाँ, तोहका कहाँ पता रहत है? तू तो चुनाव बिजी है, इनका पता नहीं है कि लकड़ी नहीं है। हाँ, घाम लेहे बैठ गई है, तप्ता न बरिन है, बतावत है। देखत हा भैया, हाँ, तोहका सबका भैया पता रहन, कब्बो सुने रहा हमने इनके मुँहे कि जा काट लावा लकड़ी, कैसे झूठ बोलत है। अभी ना कहिहैं कि ला कुल्हरी जा काट के लेत आवा, एका ना कहिहैं। हाँ, हमसे लड़े बिना तैयार हो गई है। आपो सब भैया अरे कहत हैं कि बनवारी लड़ंका है, बनवारी गुस्सैल है। देख ल्या, कैसे बात एस घुमा देथिन। ई ना कहत यहाँ कि ला कुल्हरी जा काट के लेके चला आवा। अब खड़ी जिन रहा हमार मुँह देखत। हाँ, जा लेत आवा कुल्हरी और रस्सी। हाँ, तब तक हम सुखवा के बोला ली। हाँ, लावा आज एक पेड़ काट के गिरा देत ही। हाँ, तापू पूरा दिन। हाँ, दौड़ के जा कुल्हरी रस्सी लेके आवा। हाँ, बांध के लेके आवे का है। सुखवा, ए सुखवा, हाँ, हियाँ आओ सारे। हाँ, चले का कतहूँ? हाँ, जल्दी आओ। अरे सुखवा, कहाँ मरत है सारे? आए नहीं पावत हा? हाँ, सुनात नहीं है तोका? हाँ, चापे दे। हाँ, चापे खो सारे, तुरंत चला गया। आए नहीं पावत हा? अरे भैया, आवत तो रहे, तई के बिचवा में सुरती खाए लाग रहे। का भा भैया, काहे बुलाया हो? कहाँ चले का है? गाड़ी निकाली? रुका तोका हम गाड़ी क हैंडिल पकड़ावत ही। गाड़ी चाबी देत ही तोका। पड़वा के माई, लावत है। तई जल्दी लेत आओ। ला पकड़ा। आवत तो रहे, काहे चिल्लाए लाग्या? आवत रहे, मिलत ना रही कुल्हरी। अरे बनवारी भैया, ई कुल्हरी रस्सी का होई? लकड़ी काटे चलबे का? अरे भैया यार, अपने भैंसी घास छोड़त रहे। बताओ, एक रहन कुछ देरी बादे आइत यार। हमार भैंसियो भुखान रहे। कहा बनवारी भैया जाइत हम, भैंसिया घासिया डाले आइत, तो फिर आइत, तो फिर चला जात लकड़ी काट के लावा जात। जाई बनवारी भैया, अरे भुखान रहे यार, सबेरवा दूधो न दे, वह चाय मिले कर यही। जाए दे बनवारी भैया यार। अब तू कतहूँ न जाबे, अगर गया तो तहार ई कुल्हरी से हम गोड़ काट लेब। अब तू कतहूँ न जाबे। सुखवैया के फोन कर द्या, कह द्या घास छोल के डाल दे भैंसी का। हम जाते ही बनवारी भैया के साथे लकड़ी कटावे। फोन पे बता दे। अब कतहूँ जाए के ना है, अब सीधा चला हमरे साथे लकड़ी कटवावे तोरी सुखा की। यार भैया, अगर हम फोन करब तो घरे जाए के बाद हमका मरबो करे। चला पहले तहार लकड़ी कटाए लाई, यार, बहुत जमहत है हमरे जिए के, अच्छा फंसा लेथेन बनवारी भैया हमका। केकर बगिया अटै सुखवा? हाँ, हमरे अटै काई? हाँ, इहिन देख कौनो सुखान होए। हाँ, वाह, वाह, उहे सुखान है। हाँ, चल उहे काट ले चली। हाँ, देखा चाहिदा। अरे भैया, हियाँ गलती से एक पाती जिन काट्या, ई आटे गजोधर मिसिर के बगिया। अरे जेकरे हियाँ चंदा मांगे गा रहा, लाठी ले खेदे रहेन। अरे भैया, हियाँ जल्दी चला, चला हो, कतहूँ बैठा होइहैं। अरे भैया, चला जल्दी, नहीं तो हमहू के चार लाठी देवउब्या, अपना तो पउबे करब्या। चला जल्दी। अरे गजोधर मिसिर के या होई। गजोधर मिसिर के? हाँ, चल सुखवा, हाँ, भाग, भाग सारे जल्दी, हाँ, जल्दी भाग। ई हमारे आता कि इहो सार उहे लै लीना है। यार, सब हमार बगीवे धीरे धीरे कब्जिया लेत हैं। हाँ, अब चाहे जेके होय। हाँ, चल सुखवा, हाँ, चढ़ जा, एका काट के गिरा दे, हाँ, उठा ले चला जाए। बनवारी भैया यार, हमरे फोड़ा हो गया है यार, पीछे फोड़ा हो गया है यार, हम पेड़े पे चढ़ ना पाउब भैया। यार, कैसे करी? काट देबे त हम उठा ले चलब भैया, हमरे फोड़ा हो गया है पीछे, यही बिना हम कतहूँ चढ़त ओढ़त नहीं अही। बनवारी भैया, तू ही चढ़ा हो। यार, हम कब्बो पेड़े ओड़े चढ़ा नहीं अही सुखे, तू ही चढ़ा यार। एक तो सार इतना सुखाई जा है, कतहूँ टूट टाट गे, गिर उड़ जाब बहिन सब हम। बहिन भैया, अरे हंस लीहैं यार, चढ़ ओढ़ पाइत नहीं हम पेड़े पे। भेजे है हमका लकड़ी काटे, सोचे रहे सुखवा के लिया चलब, लेकिन सारे घरे बतौबे ना भा, केकरे गाड़ी में फोड़ा भा है, सार बड़ा चुप्पा है। यहाँ एक बात कहत है, हम चढ़ ना पाउब, केका बोलाई अब, लागत है चढ़े परे हमहिन का। न सारे के कौनो लग्गी उग्गी लाए ही, तोड़ ली सारे का, चढ़ाइन के पड़े का यार हमका। हाँ, रुका, रुका भैया, अरे देखत अही। हाँ, आओ सुखवा, पीछे से ठेल हमका, हाँ, ठेल के चढ़ाओ। अरे ठेल सुखवा, ठेल जल्दी, गिर पड़ब, ठेल। अरे सारे कहाँ हाथ डालत है? अरे गुदगुदी लागत ये है। हाँ, निकाल सारे हाथ, हाँ, कहाँ डालत है? अरे भैया यार, ठेलत तो अही यार, और कैसे ठेली? हाँ, रुका, ठेलत अही। अरे तहाय मौत हो सारे, तू सारे गलत जगह हाथ डालत है। अरे गुदगुदी लागत जाए। का करी? अरे सारे, ठेल, ठेल जल्दी हमका। बनवारी भैया, वह बसवा लेके ठेली का? बसवा से पिछवा लगा के ठेल दी, चढ़ जा ऊपरा तक एकदम। यार भैया ही बिना कहत रहे, हम लकड़ी ओकड़ी तोड़े ना जाब। यार, ई सुखवा सारे गलत जगह हाथ लगाए ठेलत है सार, गुदगुदी लागत यह है, एकर मौत होई सार, ठेलू ना पावत है। अरे दम लगाए के ठेल सारे, तनी के बचा ही, टैंक चढ़ जाई, तो बस काम खतम, खटाखट तोड़ के गिरा दे, ठेल सारे, मुड़वा लगाए ठेले दे। बनवारी भैया, पतली पतली तोड़ा, नहीं तो ज्यादा गरू हो जाए, लाई नहीं चल पावा जाए। ई वाली लाई चल पउआ सुखे, इहे वाली काटत ही। एका तुहिन के ऊपर लादब तोहरे, तोहरे मूड़े पे एका लादब तोरी सुखा की। तुहिन कहत है एका काटे का। ओकरे ऊपरा वाली काटा बनवारी भैया, ऊपरा वाली, वाह, ऊ है, ऊपरा वाली पतरकी, पतरीन पतर लाई चला जे। डर लागत यह है, कतहु जौने बैठा ही, यह न टूट जाए। चला उ खड़खड़ाए के नीचे, टूट गए हड्डी गुड्डी हमार है। कैसे का काट ली, खटाखट, खटाखट। अरे मोरे माई हो, बनवारी भैया, हमसे न जा पाए। अरे गिर जाए। अरे भाई, के कहिस तोहका इतना काटे का? अरे सुखवा, हमरो सारे उतनी निगरू है। अरे बहाय दी काहे का हम? अरे राम हो, अरे बहुत गरू है। जहाँ तक चले भाई, एका हम लाई चलब, नहीं तो वहीं लगा देब, माचिस बर जाए। एका हम लकड़ी ढोई, लाई के भाग सुखवा जल्दी। अरे बनवारी भैया, अब एका हम बहाय देब। अरे राम हो, बहुत गरू है। अरे यार, इतना काहे काट लेहा? अरे मोरे माई हो, बहाय देब एका बहिन हम, एका बहाय देब। अरे भाई, अरे भाई, दबा नहीं हम। अरे भाई, एका के कहिस हमका भाई काटे का? हमार गिरत है सुखुआ, पकड़ सारे जल्दी, नहीं तो गिर पड़े। पकड़, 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 पकड़। अरे भैया, हमार खुदा गिरत है हो। पकड़ा, का करी का? अरे गिर पड़े यार, जल्दी भागा, जल्दी लेके। अरे भाग सुखवा जल्दी, अरे जल्दी भाग। अरे कहाँ गए रे पावक माई? अरे पकड़ जल्दी, अरे गिरी। अरे भैया, बहावा हो नहीं, हम तो हे यार बहा देत ही, जाए लकड़ी लुकड़ा हमूर। हाँ, सारे का मर गए ही लकड़ी चक्कर में हम। अरे भाई, देखत हा कितनी मेहनत करत ही। अगर भाई ये वीडियो मजा आए हो तो ये वीडियो को लाइक कर द्या। अगर चैनल पे नया हो तो भैया चैनल को सब्सक्राइब कर ल्या। ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो पावे बिना बेल आइकन दबाई ल्या। लेकिन मिला जाए करे अगले वीडियो में। का रे सुखवा, हाँ भाई तो सारे बैठ गए। कहीं सार हमरे फोड़ा भा है। हाँ, रुका तोरी सुखा की। अरे बनवारी भैया, ये तो मजाक रहन हो, मजाक।